जब पिंजड़ा से पंछी फरार होइहैं, भाई भतीजे सब कुहार होइहैं, जब पिंजड़ा से पंछी फरार होइहैं। अरे बहिनी, अरे, जनती नहीं है, मरे के बाद के का लइके जात है, सब यहीं छूट छाट जात है, केहू मरे के बाद लइके नहीं जात है। अम्मा, ए अम्मा। का भा बनवारी बेटवा, आवा खटियो पे बैठा। अरे अम्मा, जनती नहीं है मलकिनिया के भाई के बियाह परा बाटे। अरे बेटवा, हमहू जानत बाटे मोटका पतोहियो के भाई के बियाह परा बाटे। जानी अम्मा, सोचत रहे मलकिन के लियाइ के जाइत बाजार, जौन जौन ना हो तो सब खरीद देइत, नहीं हुआँ चार ठी मनई जुटी हैं तो का पहिने। अरे तो बेटवा जा, जौन जौन ललका पतोहियो लेत होए सब खरीद दिया। हम कहाँ रोकत बाटे कि तू जिन जा खरीदे। अब मनई शादी बियाह में तो कपड़े लत्ता गहना गुरिया तो देखा थी के का पहिर के आए बाटे। अरे बेटवा, पैसा ना हो तो पैसा दे दी 4-10 हजार, जा चला जा ललका पतोहियो के लइके बाजार कई आवा। अरे नाही अम्मा, पैसा वैसा तू रहा दिया देगा, हम पैसा वैसा रखे बाटे। अरे तो बेटवा, जब पैसा रखे है तो जा ललका पतोहियो जौन जौन कहत होए सब खरीद दिया। अरे अम्मा, हम सोचे ना अम्मा से जाई पूछ ली तो जाई। अरे तो बेटवा, एमा कौन पूछे वाली बात यह है? जा, जो ललका पतोहियो कहा तौन तौन बिसाई दिया, उनका ना बिसाउब तो केका बिसाउबे? नहीं तो बाटी हमरे और का दुई पतोह बाटी, बाटी तो अकेले, जौन जौन कहा सब जा बिसाई दिया। चलो ठीक है फिर अम्मा, मलकिन खाना बनत बाटे, बनाई ले तो जाई फिर लियाई के। सासू अम्मा, ए सासू अम्मा, खाना बना के रख दे बाटे, खाई लिहो। अरे ललका पतोहियो, का का बनाऊ? अरे सासू अम्मा, दाल चावल सब्जी सब बना दिए बाटे, खाली रोटी अकेले बनावे के बाटे। अरे तो मलकिन, जैसे दाल भात सब्जी बनाऊ, उसे रोटियो बनाई लिए हो तू, तो चला जाते सुबह का कथिन बाजार उजार कई के आवा जाते चाट चाउमीन उमीन खाई के। अब जानत है, दाल चावल सब्जी बना दिए बाटे, अब दीदी बाटे घर में, कह देते रोटियां बनाई देंगे। अच्छा ठीक है मलकिन, जा पूछ के आवा, वैसे तैयार उयार होई के आवा, तो चली लियाई के। झुलनी हेरान सरपतवई मा, सरपतवई मा, सैया जाके बसल कलकतवई मा। दीदी, ए दीदी, कहा तही, हम जाते तोरे भैया के साथे बाजार, हमका आवे में देर हो जाए, तो दाल चावल और सब्जी बना दे रही, तनी के रोटी बनावे के बनाए दे हो। अरे भौजी, जैसे दाल चावल सब्जी बनाए हो, इससे तनी देर ज्यादा रोटी बनाई दे हो तो का देर हो जाते? अरे तो दीदी, सब चीज तो हम बनाए बाटे, खाली रोटी तो अकेल बनाए कहत बाटे, अब बनाए लियो। हम रोटी वोटी बनाउब ना, अपना तो बाजार जाती बाटू, हमके कहा दिया रोटी बनाई लू, रोटी नहीं कुछ बनाउब, हम बनाउब ना। अरे दीदी, रोटियां बनाई लिहो, हमका आवे में बहुत लेट होए, और जाके एक आधी तू सड़िया वड़िया लेत आउबे। रोटी नहीं कुछ बनाउब, कुछ ना बनाउब, अपना तो जाती हैं भैया के साथे बाजार, 8-10 हजार का लहंगा वहंगा लेंगे, चाट चाउमीन बर्गर पिज्जा खाई लेंगे, हमका कहा दी बाटी एक ही सड़िया तुहू के लेत आउबे। अम्मा हमारा जौनी बाटी, अपने पतोहू को बहुत खबड़ी पे चढ़ाए बाटी। एक दाईं जौन कहि देंगे, तुरंत कहिए जा लइ लिया। अम्मा तो हमार अपने पतोहू के मर मरबई करत ही। एक दाईं जौन कहि दिया थी खरीदे तो खरीद दिया थी तुरंत। आ हमार भैया जौन बाटेन, भैया हमार कमनाई बाटेन, उन्हों मेहरारू के कहा करत ही। एक दाईं जौन मेहरारू कहि दे, उहे करिहैं ओए। जा जुल्फाहा भौजी, देखी तो कैसे हमरे मारा भैया तोका लहंगा लुंगी खरीद देत ही। और ऐसन चट्टा लड़ाऊ भैया अम्मा से ना, तोका लहंगा नहीं लुंगी खरीद देंगे। अरे यहाँ रोटी बनाई लियो, रोटी नहीं पोछा बनाई लियो, कुछ ना बनाओ भाई। तो चलो हम तैयार होके आ गए। नहीं जानते यार, बाजार में मिले के बाद ये दुकानी वो दुकानी सामान लेके लेके एकदम मुनियर हो जाए अपना सबका लौटे में। अच्छा मलकिन, तू मजे मजे चला, कुछ दूरी हम आवत बाटे साइकिल लइके। अरे तो सतवे चला तो का भवा? अरे तो मलकिन अंदर खड़ी बाटे, ओमे मार गर्दा वर्दा परी होई। अब सोचत है तू मजे मजे चला, ओका निकार के तनिक पोंछ पाँछ के तो हम आवत बाटे पिछवा पिछवा। अच्छा ठीक है बाटे, हम चलते हैं मजे मजे, तू आवा फिर साइकिल लेके। अम्मा, हे अम्मा। अब दखिनहवा कथी का बलावत ही बाटे? का भरे दखिनहवा, काहे बलावत ही बाटे? अरे अम्मा, अबे जानती हूँ ना। अरे दखिनहवा, का बा ना जानी तबे हम। अरे अम्मा, ललका भौजी कहत है, अबे ललका भौजी के जानती हूँ ना। अरे दखिनहवा, का भा, का कहा दिया हमारे ललकी पतोहिया तोहका? अरे अम्मा, हमका तो कुछ नाहीं कहती बाटी भौजी, लेकिन तोहका भैया का कहती रही हैं। का कहती रही हमरे ललका पतोहिया हमका? अरे अम्मा, जानती है ललका भौजी का कहती रही? कहत रही बूढ़ा हुई खटिया पे बैठी रहा थी, ना कुछ करे का ना धरे का। एक एक टाठी जब देखा तब खाए के कह दिया, बस ये खर हुआ डोला के दिन धरे के कहा। और जानू अम्मा, कहाँ ई बुढ़िया हमरा जी को काली बाटै, तिनको देरी हमका बैठे उठे नाई देत है। जब देखा तब चिल्लाती न रहत है, कतौ एका दे दिया, कतौ पानी दे दिया, कतौ खाना दे दिया, कतौ कपड़ा छाड़ दिया, कतौ मूड़ ठोक दिया। यही तरह ललका भौजी हमसे कहती रही। ई तरह कहत रही जुल्फाही, एका जुल्फाही केतना हम सबे मयात रहे महतारी पूत। आ जुल्फाहा इस तरह हमरा सबके बारे में बोलत ही, हमर जुल्फाहा तो इनका हम बताई। अरे अम्मा, तोहका तो बोलती रही ही, अब बनवारी भैया का बोलत रही। कहीं बनवारी भैया के देखा केतना बड़ा निकुरवा बाटे, एकदम निकुरवा टेढ़ बाटे। आ हमसे इनसे बियाह ना करवइया रहे, पता नहीं कैसे इनके साथे हमार बियाह होई गवा। अरे बहिनी, ई तरह कहती रही जुल्फाही, आ एकर जुल्फाही का हम महतारी पूत के था कमी करे बाटे, जौन इस तरह कहती रही, हमारे निकुरवा टेढ़ बा, हमार मुँह ना टेढ़ बा, तो का करे हमरे साथे ई बियाह करी से, जहाँ मन कहा तो कइ लिए होत है। अरे भैया, तू देखा केतना ललका भौजी के कहा करत है। ललका भौजी तोहार सब पे उल्टा दाई बुराई करती बाटी हमसे। अब इनका हम जाए दी थे बियाह में जुल्फा होगा, जाए देब ना इनका बियाह हुआ हम कतौ। आ लहंगा, लहंगा नहीं फांगा इनका बिसौए, कुछ ना बिसौए, जौन बा उहे पहिर के जाए खोज जाइए, नहीं जी न जाइए। इनका अब हम लहंगा नहीं लुंगी बिसौए। जाए जुल्फा हो, गए यहाँ बाजार, जाए पैदल आई, हम जाबे न करबे। इनका इतनी मजा, हमका तो कहीं कहबे भाई, हमरे महतारी को कहि दिही, कैसे इनका हिम्मत परी हमरे महतारी के ऐसे न कहे का। हमें इनका जुल्फा तो आज हम बताई थे। इनके जुल्फाहो के इतनी हिम्मत, हमरे अम्मा के ऐसे न कही है। अब बतावा, हमारे अम्मा एक एक टाठी खात ही, काम नहीं करती। हमें ये जुल्फाहो लौट के इनका हम बताई थे। आ तोका हम कब से लखत रही कि अब आइए, अब आइए, आ संझा होई गई, कतौ देखावे ही आवे कि आवत हो। आ इतना तेज गर्मी बाटे, हमका कहे चला आवत बाटे। आ अवते रह गया, हम सोता सोता बाजारू पहुंच गए, बाजार से लौटी आई। अबे जहाँ के बैठा वहीं बैठे ही बाटे, वहाँ से कस के नहीं, हमका कहे चला आवत बाटे। अरे जुल्फाहो, ना जाऊ बाजार, का करबू तू हमार? अब का कहती रहू तू हमका कि हमार निकुरा टेढ़ बा, हमार मुँह टेढ़ बा, हम नीक नाई बाटे, सुंदर नाई बाटे, हम इनसे बियाह नहीं करवइया रहे, दूसरे से करवइया रहे, कैसी कहती रहू तू? हाँ, अरे मोरी माई, अरे माई, बापा रे बापा, हम कब कैसी का कहत रहे जो हमका कहत बाटे? अरे जुल्फाहो, बिना तोहरे कहे केहू कहि दे? अरे हम कहत बाटे ना कि हम केहू से कुछ नहीं कहे बाटे, कैसे तू बोलत बाटे? अरे ललका पतोहियो, हम ऐसा नाई जानत रहे तोका। हमका का कहत रहू, एक एक टाठी खात ही, आ खटिया बैठी रही है, हियाँ खर हुआँ ना करी है, कहीं कतौ कपड़वा धो दिया, कतौ मुड़वा ठोक दिया, जब देखा तब चिल्लाते न रहत ही। हाँ? अरे मोरी मैया रे मैया, बापा रे बापा। अरे सासू अम्मा, हम ऐसन कुछ नहीं कहे बाटे केहू से। अरे ललका पतोहियो, बिना तोहरे कहे तो केहू ना कहे। अरे सासू अम्मा, हमार विश्वास करा, हम केहू से कुछ नहीं कहे बाटे तोहरे सबके बारे में। कौन यहाँ कह दे, बतावा, ओकर हम बताई। अरे ललका पतोहियो, बता दी जाना जा झगड़ा करा। अरे सासू अम्मा, कहा तो बाटे हम केहू से कुछ नहीं कहे बाटे, तो सब काहे हमरे बच्ची के विश्वास नहीं करता है? अरे जुल्फाहो, हमका कहू तो जौन कहू कहबे भऊ, अम्मा का हमरे कैसे तू कहू हूँ? अम्मा हमरे के लाठी खात ही। हाँ, कहा तो बाटे हम तोरे से कुछ नहीं कहे बाटे, काहे हमरे बच्ची के विश्वास नहीं करता? कौन यहाँ तोसी कहत रही है? अब यही लगता न जुल्फाहो, तू हमरे नजर से हट जा, हट जा, नहीं तो तार ई जुल्फाही भाई उचार के बहाई देबे कि तो कहता इतने में इज्जत या हमरे जुल्फा, हमरे सामने से हट जा तू। अरे हम का बताई तो बा, हम केहू से कुछ नहीं कहे बाटे, लेकिन तू तो हमार विश्वास नहीं करता बाटे। अरे जुल्फाहो, हमका सफाई जिन दू, तोहका कहत ही हमरे नजर से हट जा ही लगते। नहीं भाई, तो हम जुल्फाई उफाई उजार के बहाई देब, ई तो ही लगते हमरे नजर से हट जा तू। जा तो तोर ले छिन्नी गाड़ू, जो हमारे ऊपर तोहर विश्वास ही नहीं गया। जान गया ना, जो भतार पाटी जमीन झगड़ा लड़ाई बाटी हमारे घरे में ना, उनका हम बताओ। अरे बहिनी, जब भी अपने भैया भौजी के लड़ाई ना दी, तब भी हमरे खानवा ही ना पचत रहने। जैसे लागे हमरे सिनवा पे नागिन लोटती बाटे, जब भी इनका दिन लड़ाई ना दी। बहुत हमार भैया भौजी के मर मरत रहे हैं, एक नहीं जौन कह दे तुरंत खरीद दे। जानू बहिनी, भैया से लड़ौबे भई, अम्मा से लड़ाई दीन बाटे। हाँ? अरे रे मैया, बपाई रे बपाई, हम नहीं जानत रहे हमार दीदी इस तरह बाटे, हमारे घर में झगड़ा लड़ाई गई है। तबै तो हम कही, का हम बात हम कही दिए बाटे कैसी का, जोन माई पूत हमका मार ऐंठत बाटे, कुछ कहत बाटे तो हम नहीं जानत रहे दीदी के गुण बाटे, हमसे इस तरह झगड़ा लड़ाई बाटे। तबै तो हम उनसे पूछत रहे, कुछ बताउबे ना बहन के हमसे का कहिस का नहीं। जब अपन उनका बहनिया कहे बाटे, तो का बताएं कि कहे बाटे। अरे बहिनी, अम्मा हमार खूब अपने पतोहिया का मुँहे का मांगा पहिरावत खवावत रही, जोन कह के तुरंत खरीद दे। यही खातिर हमसे देखा देखी ना जात रहन, यही खातिर और झगड़ा लड़ाई देन हम। जब झगड़ा लड़ाई ना देन, तब भी हमरे खानवा पनवा नहीं पचत रहन तिनका। जानू बहिनी, जब से अपने भैया भौजी के लड़ाई दे बाटे, तब से हमका बहुत मजा आवत बा, बहुत हमरे जियरा सुकून मिलत बाटे। जुल्फाहो के तना हिम्मत, का कहती रही, हमारा निकुरवा टेढ़ बा, हमारा मुहना टेढ़ बा, हमका पसंद नाई बाटेन, हम इनके साथे बियाहवे नाई करवइया रहे। रहा जुल्फाहो, बताई थे तोहका हम। हमके जुल्फा हवा, हमका तो कहीं जौन कहबै है, अम्मा तो हमरे कहा की बाटी, एक एक टाठी बैठी बैठी खाती, नहीं एक खरिया घुआ नहीं करती। रहा जुल्फा हो, तोका हम बताई थे। लिया, खाना लाए खा लिया, मुँह फुलाए के बैठा रहा। अरे जुल्फा हो, तोरे हाथे बनो खाना हमारे का खाए का नहीं बाटे, अपन खाना लेके चली जाई लगते हमरे नजर से, नहीं तो ठीक होए ना। का कहे? ठीक ना होए? अब का ठीक ना होए? का मुँह फुलाए बैठा बाटे? ले खा लिया। कह दें तोका कह दिन जुल्फा हो लेके खाना यहाँ से चलिन जाऊ हमरे नजर से दूर। नहीं भाई, तारे धइ के झिप्पी झिप्पी ही चले भाई के, इहो जान लिहा। हाय जा काटू भाई के, इतना मार के मारा इनका हम खाना लेके आ दे, मुँह फुलाए बैठा है, चाहे खा चाहे ना खा, खाना चाहे ना करिए, लेके जाती बाटी जा। जुल्फा हो, बड़े मजा में हमका आई यहाँ खाना दे, खाई बरे। ले जा जुल्फा हो, खा जा अपन, हमका नहीं खाए बरे तहार बनवा। सोचत है अपने सरवा का बोलाई कि अपने सरहज का बोलाई। अब बूढ़ा तो घरे में होबे न करिहें, कतौ गई होइहें। हो ऐसे चलत है गोहरावे, जे होए बोलबे करे। घर में केहू आहे हो? केहू आहे कि नहीं? के दुअरवा आया है गोहरावत बा, जाई देखी तो के बोलावत बाटे। हम तो सोचे सरहज निकरी हैं, ये तो हमरा सरऊ निकरा बाटे न। चल, गोहराए तो केहू तो निकरा, चाहे सरवा निकरा हो, चाहे सरहजिया निकरी हो, जौन जे निकरा है वह ठीक बा। नमस्ते जीजा। चला आवा, बैठा खटियो पर, इतना दूरी से आवत बाटा घामे में, पानी वानी मंगाई, पानी वानी पिया। नमस्ते साले साहब, नमस्ते। अरे साले साहब, सरहज नाई देखाती बाटी, कहाँ बाटी? ना सासू अम्मा देखाती बाटी कि सासू अम्मा देखात होए। अरे जीजा, आवा पहले खटियो पर बैठा, पानी वानी मंगाई, पानी वानी पिया, तो हाल चाल बाद में पूछ्या। लिया साले साहब, बैठ गए खटियो पर। अरे जीजा, बैठा, रुका, मलकिन का गोहरावत बाटे कि जीजा आया, पानी वानी लाई के दिया। मलकिन, हे मलकिन, या जीजा आया, ले जाओ, पानी वानी दिया पिए। अरे नंदोई जी, खाना लिया, पानी वानी पिया। और बतावा जीजा, सब हाल चाल ठीक बा? तोरे अम्मा हरे, बाबू हरे सब भले बाटे ना? अरे साले साहब, का बताई, तोहर बहिन जौनी बाटी, हमार अम्मा बाबू जनता यहाँ कौनो काम बहुत कहीं नाई पौतेन। अब गर्मी की छुट्टी में हमार बहिनी ने आई रही, लड़के ले ले कहीं जात है भैया के यहाँ 2-4-10 दिन रहबे, घूम टहरी ले, आम उम के सीजन यहाँ खाई पी ले लड़के। अरे साले साहब, जनता यहाँ हमार महतारी बाप एकदम लाचार है, काम बहुत कहीं नाई पौतेन। तो अब हमार बहिन के बनावे खावे के ताई तोहार बहिन जौनी है, झगड़ा लड़ाई करके हमसे सबसे चली आई नैहरे, कहीं हम जाते अपने नैहरे, हम इतना जने बनाए खवाई नहीं पौबे। अरे जीजा, ई का कहत बाट्या? झगड़ा कइके आई बाटे घरे हमरे? हाँ साले साहब, हम सही कहत बाटे, झगड़ा कइके आई बाटे हमसे सबसे, हमरे महतारी बाप से, बहिनी से। अरे जीजा, हम नाई जानत रहे झगड़ा कइके आई बाटे, हियाँ इतना दिन बैठी बाटे। जानत होइत तो एका हम वही लगते न भेज दे होइत। अब बतावा साले साहब, अगर सरहज तोहरे साथे, तोहरे अम्मा के साथे झगड़ा लड़ाई कई के चली जाती अपने नैहरे बहिन बिटिया होती त तोहका कैसे लागत? अरे मोरे मैया रे मैया, दैया रे दैया, अपने सास ससुर से, मनसेधू से, अपने नंदिन से लड़ के तब आई यहाँ हियाँ। तबे तो हम सोची हमारे दीपरानी में के झगड़ा लड़ाई से, यही भतार काटी हमारे दीपरानी में झगड़ा लड़ाई से, और केहू ना लड़ाई। अरे जीजा, तू परेशान जिन हुआ, बोलावा त ई लगते ओका दखिनहवा का, ई लगते न हम तो उनके साथे विदा करत बाटे। कहते जा अपने घरे, जैसे झगड़ा कई के आई है, वैसे न जा अपन घर दुआर संभारा, हमरे हियाँ रहे के जरूरत नहीं बाटे। अरे साले साहब, अबे अपने बहिनी के करतूत जनत्या नाही, जहाँ झगड़ा ना होत रहे, हुआँ झगड़ा लड़ाई दिए थे, ऐसे एक आदत बा। हाँ, अरे नंदोई जी, तू सही कहत बाटे। हमरे घरे में सासू अम्मा और हमका कितना मया रहे हैं, लेकिन जब से दीदी आई हैं, तब से पता नहीं का इनकर जने के का कह दिए बाटे। दुन्नो जने हमसे मुँह फुलाए हैं, न खाना खाता, न पानी पियता, जब देखा तब हमका ऐंठते रहा थी दुन्नो जने। अरे सरहज, तू सही कहती बाटू, बहुत झगड़ाइलू बाटे। जहाँ देखा त मनई प्रेम से रहत ही ना, हुआँ ई झगड़ा जरूर लड़ाई देत है। एकर इहे आदत बाटे। अच्छा, तब अब हम समझे, ई हमरे दखिनहवा का चाल रही हमका दुई परानी के लड़ावे का। हमका लागत हमरे मालकिन हमका कुछ नाहीं कहती रही, लेकिन ई जानबूझ के हमका दुनो परानी के लड़ाई से, ई कहीं लगते ना हम अपने घरे से विदा करबे, अपने घरे रहाई दिए बनाई ना। दखिनहवा, ए दखिनहवा, हियाँ आओ। का बा भैया, काहे बोलावत बाटा? हम आऊ गऊ बना। हम कहत हई हरामजादा, वही लगते चली आऊ, ना भाई आऊ तो बताऊ तोहार फिर। का भा, काहे बोलावत बाटे? करे दखिनहवा, हम ना जानत रहे ते इतना झगड़ाइलू बाटे, आ हमरे दुई परानी में ते झगड़ा लड़ाई दे आके। अही लगते न तैयार होइके, अही लगते न जीजा के साथे, अही लगते न चली जाऊ अपने घरे। अब दोबारा झगड़ा कइके हमरे घरे आऊ जी ना। कहते भैया हम घरे ओरे जाबे ना, बतावा दुई ठे नंद आया, उनके चार चार ठे लड़किया के बनवाए खवावे, हम बने खवाए ना पाऊ, हम ना जाबे करबे। आ कैसे ना जाबू? झगड़ा कइके आई बाटू, झगड़ा कइके हमरे घरे आवे के जरूरत नहीं बाटे। जा, जब हंसी खुशी जीजा लिया के तो आऊ, झगड़ा कइके हमरे की जरूरत नहीं बा है क्या? जा अपने घरे, नहीं रुका, अम्मा के बुलावत बाटे ही लगते। अम्मा, ए अम्मा। का बा बेटवा, काहे बुलावत बाटे? अरे अम्मा, एका दखिनहवा का जनती नहीं, ये अपने घरे में झगड़ा लड़ाई कई के तब हियाँ आई बाटे। हमहू दुई परानी की ये झगड़ा लड़ाई से, मालकिन हमरे कुछ नहीं कहती रही हमका। आ इनका कहि दिया, यही लगते जीजा के साथे कहि दिया चली जाए, और दोबारा झगड़ा करके हमरे घरे जिन अइहैं। हँसी खुशी आवे को तो अइहैं जीजा के साथे, नहीं दोबारा झगड़ा करके हमरे घरे आवे के जरूरत ना बा इनका। का रे दखिनहवा, सही कहत बाटेन दमाद बाबुआ, ते झगड़ा कइके आई अपने नंद से, बुढ़ारे से। तो का करी अम्मा, चार चार ठे लड़किया सब जनी के बाटेन, ले ले आई हैं, के बनवे खवावे इतना इतना, हमरे बस का नाहीं बाटे, आ हम जाबो ना। आ कैसे ना, ना जाबू, काहे बरे झगड़ा कइके आऊ? हँसी खुशी आए होत तो रखित, लेकिन झगड़ा लड़ाई कइके आई बाटू तो का हम रखब ना। जा जैसे गोड़े हाथे लौट आई बाटू, वही गोड़े हाथे लौटी जा। आ झगड़ा कइके हमरे दरवाजे आऊ जिन कबहू। अब बतावा, जैसे तू अपने सास ससुर से नंद का बनवे खवावे ताई झगड़ा कइके चली आऊ नैहरे, वैसे हमार ललका पतोहिया झगड़ा लड़ाई कइके हमका सबका न बनवे खवावे चली जाए अपने नैहरे, तब कैसन तोका अच्छा लागे? अरे अम्मा, तू इहे चाहत तू भैया कि हमें घरे से चली जाई ना, तो ले चली जात बाटे, समझू कि नहीं? हाँ, जा चली जा, हमरे घरे झगड़ा कई जरूरत ना बा आवे का। दमाद बाबू साथे हँसी खुशी होबू तो आऊ, नहीं तो जिन आऊ।